चला औंठा लगाओ। इधर ना रे, इधर लगाओ औंठा। भगवान, कहाँ कहाँ से आई जाते। ए, तोर लिंग नाई ना। अरे यार, बहुत टाइम होइ गयो, 10 बज गयो बाटे। वहाँ साहेब आवत है, साफ सफाई जल्दी जल्दी करे। आज लेट होइ गए यार हम। अरे मंटुआ। हाँ साहेब। अरे का रे, 10 बज गया, अबे ते खाली साफ सफाई करत है रे। अरे साहेब, आज लेट होइ गए रच के। अब बताओ, ग्राहक समय आइ गए तो तोर साफ सफाई चलत आए। अरे यार, ग्राहक आवे के समय होइ गवा सरवा। ई बताओ, बैनर वैनर लगाए दे मंटुआ? हाँ साहेब, लगाए दे। वेरी गुड बेटा। अच्छा साहेब, ई केवाईसी बहुत चलत बाटे, सब बहुत करावत हैं, एकर मतलब वो का है? क्या यार चूतिया? ए साहेब, देखा, हम आपके ठिन नौकरी नहीं करब, लेकिन चूतिए उतिए ना शब्द हम सही पे आओ। अरे बुरबक है का रे? का भा? ई केवाईसी के फुल फॉर्म ही है वो, क्या यार चूतिया? अच्छा। अरे, आ देख के ग्राहक आइ गए हैं। अरे आवा, आवा, क्या यार चूतिए में स्वागत बा, आवा। काहे मारा साहेब? उनसे केवाईसी बोल खाली, जितना तोके कही जात उतना ही बोल। अरे आप ही तो बताए ना। हाँ, तब बताए ना, बोल खाली उनसे केवाईसी। आवे, केवाईसी में आपका स्वागत बा। ये बिना कहत रे, पढ़ लिख लेते तो आज हमरी जगह बैठते तई। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और हो? सब ठीक बा साहब। ठीक बा। ले साहब, मैं दादाजी का आधार कार्ड केवाईसी करे। त्रिभुवन कुमार, का रे तोर दादा तो मर गया है न रे? अरे दादा मर गया है तो मोबाइल नंबर तो हमें देके गा है, ओटीपी तो हमरे नंबर पे आए। देखी गलत बात हो, ठीक बा, ना होइ पाए केवाईसी। तू आधार कार्ड देखा पहले, देखा आधार कार्ड देखा, देखा तू पहले। हाँ देख लिहा। अब हमार देखा, सकलवा मिलत नाहीं दादाजी से हमार। पूरा गाँव वाले कहत हैं तोहार चेहरा दादाजी से मिलत है। चुपचाप तू केवाईसी कर। जब सरकार उंगली नहीं करता, तो तू काहे उंगली करत है? कैसा कैसा लोग आइ जात हैं या धरती पे यार, का बताई हम। बोल, मोबाइल नंबर बोल। रह जा, मोबाइल निकाले दे हमें। 76074। 76074। 3032। 3032। चला औंठा लगाओ। तोरे दादा से मैच खाते ना, देखी तो ते दादा के खाली सकलिए पर आए कि औंठवो पर आवा। हाँ, पकड़े रहो। हमार चेहरवा देखा साहब, चेहरवा देखा हमार। शांत बैठा रहो यार, की की बोला तो सुनात नाहीं ने। अरे, होई गे रे। ओटीपी आइ गया भला। हाँ, दे, दे, दे। 857248। 857248। होई गे, होई गे, होई गे। धन्यवाद साहब, धन्यवाद। जो। आशीर्वाद दे दे। जो, जो, जो। 10 किलो गेहूँ। हाँ साहब, शुल्क 10 किलो गेहूँ तो लिखे थे। हाँ, मनोज कुमार लिख लेत है, बाद में पहुँचाए दे। मनोज कुमार 10 किलो। जा। ठीक है साहब, घरे पहुँचा दे हम 10 किलो। हाँ, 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 जा, जा। धन्यवाद साहब तोहार। भगवान तोहार भला करे, 10 किलो तो मान ला तोरे के गेहूँ पहुँचाए देबे हम, कौन दिक्कत नहीं। चले थी, राम राम। अरे आवा, आवा चचा, आवा, आवा, पालागी, पालागी। खुश रहा बचवा। ए बेटवा, ऐ तनी देखा, हमारा सरकार के रजिस्टर में महू जिंदा है कि नाहीं? सठिया, ये बा का बुढ़ो? चुप। बैठो, अच्छा, बैठो, बैठो, बैठो। बैठ। हला बेटवा, हमारा केवाईसी के आधार कार्डवा। 47662852। ए चचा। हाँ बचवा। मोबाइल नंबर बोला। 9301। का चचा, आधा अंग्रेजी आधा हिंदी पेल दे है? का करी बचवा, आधी जिंदगी बम्बई में बिताए, आधी जिंदगी गाँव में। यही बिना दोनों मिक्स कइ दे है। का करी? चला ठीक बा भाई। ए चाचा। हाँ। ओटीपी दा, ओटीपी। बचवा, ये एक गमछा लइके आई है, टोपी तो नाहीं ले आई है। अरे चचा, ओटीपी, ओटीपी। बचवा, कनवा कम सुनी थे। अच्छा, अच्छा, दा यार मोबाइल हमें दे दे। ए साहेब। का रे? ऐसे दुइ चार जने आ जाए तो हमार तोहार तो खटिए खड़ी बिस्तरा गोल हो जाए। अरे कुछ सबर जात, बुढ़ापा है न। 534223। हाँ, अब अंगूठा लगाओ चचा। अरे ए ऐसे। 622326। होइ गया चचा, होइ गया। हला जा। सरकार का रजिस्टर में जिंदा है ये तो 2000 मिलबई करे। हाँ, हाँ, बिल्कुल, चला अच्छा। पूछ होइ गया। ला साहेब, एक जीव बवाल नाई के, एक और आइ गे ताली पीटे। आउ, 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 बैठ। अरे, अरे, बैठ, चिकने। ले, हमरो चिकना दे, 2000 रुपया हमरो आवे लागे दे। आय? अरे, बैठिए, बैठिए। बैठ पहले। का रे? हाँ, चिकने। तोर कवन खेत कियारी बा जौन तोके प्रधानमंत्री के 2000 रुपया चाहे रे केवाईसी कइ के? अरे, हमार खेत जिन पूछ रे, जितना खेत बा कुल बंजरई बा। कबहूँ जोते के होई त आवत हूँ, अपने ही मगवा के लेत आए रे। साहेब, ई हमें से एक उसकावत बा, एकर जल्दी से कहीं खेदा इहाँ से। हाँ, ठीक बा, ठीक बा। का नाम हौ तोर? लाजू। चल, आधार कार्ड दे। आधार कार्ड? ये ले, ले। अरे, तो जल्दी के रे। 4628। मोबाइल नंबर बोल। मोबाइल नंबर हम तोहन के ना देब रे। तोहन चुहाड़ा है, रात में हमें व्हाट्सएप कई परेशान करबे, अपना तो करबे करबे, फिर ही मगवा करवाबे हो से। हाँ। अरे, तोर मोबाइल से आधार लिंक करे के बा। बोल नंबर। लिख। 9835876666। 666। हाँ। चला, अंगूठा लगाओ। इधर ना रे, इधर लगाओ अंगूठा। भगवान, कहाँ कहाँ से आई जाते। ए, हैं? तोर लिंक नाई ना। आय हाय, तोहन कैसे जान गया रे हमरे लिंक नाई बा? इतना तोपे ढाके रहता बाबू। हे भगवान, अरे तोर मोबाइल और आधार कार्ड लिंक नाई न, मतलब ऐड नाई न। मतलब 2000 रुपया हम ना पाओ? नाही ना मिले तोके। ले तो नहीं लेके अपन राजा हो, 2000 रुपया हम ना लेब। चल तही नदी गाड़ू के तहु मांगम जा सब ना, 2000 जगह 4000 पाओ नदी के गाड़ू, लेके राजा हो गया तू। अब नाई बा त कहाँ दे रे? नाई बा त अपन वहीं भरा, हमें फालतू में परेशान के हैं। झूठा यार, लिंक बिंक बटबन ये कजनी कहाँ से बंजर जमीन लेके चली आइन है। हमारा लिंक कही दे, बंद करे यार, दिमाग एकदम खराब हो गयो बाबा। चला, डहर, डारी फारी ला, चला। भाड़ में का 10 किलो गोहूँ, चला। नमस्कार भाई लोग, अगर आप सबके ई वीडियो पसंद आए तो भैया वीडियो के एक लाइक जरूर कइ देहे। और भैया कमेंट जरूर कइ देहे। हाँ भैया, चैनल सढ़ुआइन करब जिन भूलत जाए। का यार मारा है? सढ़ुआइन भैया, सब्सक्राइब कहत ही, सब्सक्राइब कइ ले। सब्सक्राइब। हाँ। अब भैया शेयर करब जिन भूले। हाँ। ये बगलिए घंटिए भी दबा दिए। हाँ। हाँ भैया, अच्छा, धन्यवाद, धन्यवाद भाई लोग।